ये घर मा खाली हमरे जरन ब्या, बाकी और केहू से कौनो चीज से मतलबे नाहीं न जैसे। बतावा बहिनी, आज एक हफ्ता होइ गा राखी बंधन बीते, टोला पड़ोस के जेतनी मेहरारू रही सब राखी बांधि बांधि चली आई, लेकिन अबहीं हमरे दूनो जनी नाहीं देखाई परिन। अरे बहिनी, हमरे बूढ़े जब वैसे हैं त काहे के अउबे करे? अब्बे हम चली गए होइत बहिनी एक्को दिन की ताईं, त बुढ़िया संझा, सबेरे, दुपहरे तीनों टाइम फोन करती। जबले आइ ना जाइत बहिनी लौट के, तबले मारे रहती, नरक किहे रहती। और जब से उनके दूनो जनी चली गई, तब से मजाल बा कहियो फोन किहे होए। झूठहिउ कहियो फोन नाहीं किही बहिनी, झूठहिउ कि लाव कहि दी, चली आवे दूनो जनी। अरे बहिनी, ई बुढ़िया तो चाहबे करत है कि हमहीं बाझी बाझी मरी यही घरहिन में। अहो देखा बहिनी, अपना तो गबई किही सब जनी, लड़िका बच्चा छोड़ छोड़ गई हैं। चली हम इनके सबके लड़िकन का बनाई, खवाई, कपड़ा लत्ता छाँटी, स्कूल पठाई, ऊपर से गोरुओ बछरू सम्हारी। आई हमार बुढ़िया यही बुढ़ौती में सठियाई गई बा। ई नाय बहिनी कि किता एक ठो भैंसी राख लिए, किता एक ठो गाय, कम से कम खाली दूध माठा खाए के मिले। देश भर का छेड़ी भोड़ी राख लिए हैं, ना एक्को दूध दिए, ना एक्को, हाँ, नाही ता। देखत यहाँ बहिनी, हमरे दुआरे भर पे गोरुए गोरू देखबू, कुल मिलाए के नौ गोरू हैं, नौ गोरू। और जब कहा एक्को मिली दूध दियती हुए, बस खाली इनका खवावा, खाए खाए खाली हगे। हना लिया, खा दूनो जनी एक्कई मा, झगड़ा ना किहियो। आ खाइए जनी है, केतनी टोकरी आटे, कि अलगे अलगे सब जनी खवाई। एन धई दे है, दूनो जनी प्रेम से खा लिहो मिल बाँट के। हाँ। सोचे रहन दूनो देवरानिया आई जइहें, त बढ़िया ठाट से बैठी रहबे, अब आर्डर चलाउब। तवन बहिनी जवन देवरानी मिल गई कि हमका भूजि डावती हैं, दुई का दुइनो मिला। कहाँ हमें सुपास दिए का, त कहाँ हमहिन से कुल मिली टहल करावती हैं। एक तो बहिनी जब से चली गई हमार दूनो देवरानिया, हमरे घर मा झगड़ा नाय होती ब्याय। बहिनी जबले घर मा झगड़ा होती ना, तबले मजा नाय आवती। सगरो दिक्कत इहै बा बहिनी। हाँ? और बहिनी सबले ज्यादा आनंद तो हमें तब आवत है जब हमार दूनो देवरानिया कूटी जात हिन। हाँ बहिनी, सही कहत है, खूब आग लगावत हिन हमरे दूनो परानी मा दूनो जनी। हाँ, तो बहिनी बूढ़ा से रोज आग लगइहैं कि जौने बूढ़ा से हमसे झगड़ा हुए, और न झगड़ा हुए बहिनी, तो हमरे मनसेधू से लुकड़ी लगइहैं। जौने दूनो परानी में हुए मारपीट कटा जुझ। बहिनी हमार मनसेधू इतना सीधा है कि केतनो हम बोली, चाहे 10 ठो गरिए दी, तबो ना कुछ बोलते। यही से बहिनी और जरत हिन हमार देवरानिया। बड़की जिज्जी, ए बड़की जिज्जी, आवा हो चटकीला बहिनी। ए जिज्जी, आवा चली तलवा मा से केरमुआ खोंटि लावा जाए। का बताई चटकीला बहिनी, कई रोज से हमरा केरमुआ सगवा खाए के मन कहत रहा, लेकिन बहिनी घर के टहलिन से ना छुट्टी पाउब तो का चलब केरमुआ खोंटे। काहे जिज्जी, अबहीं ललका दखिनहा ना आई का? अरे बहिनी, अबहीं राखी बांधती हैं अपने भैया के, का करे अइहैं? बतावा ले जिज्जी, 8-10 दिन हुए वाला बा, अबहीं रखिए बांधत हैं सब जनी। एक बात कही जिज्जी, बुरा न मनबू? अरे बहिनी, कवन बात आटे, काहे बुरा मानब? हमरे बुढ़िया से, हमरे देवरनियन से तो बढ़िया बोलबू। हाँ, देवरनिया जान बूझ के ना आवत हैं जिज्जी, जानियो, सोचत है यही राखी के बहाना रह ली 2-4-6 महीना। हाँ, अब बड़की जिज्जी वहीं खटाई अकेले। और का बहिनी, हमहू जानत हई। हाँ, कुल बतिया बूझत हई। हमरे बूढ़ा करतुतिया, हमरे देवरनियो करतुतिया, कुल हम बूझत हई, लेकिन खाली कुछ कहत नाय हई। बस 2-4 दिन और देखब, अगर ना अइहैं दूनो जनी तो हमहू सिधार देबे नैहरे। हाँ, फिर बूढ़ा बनइहैं, खवइहैं, लड़िकन का संभरिहैं, गोरू बछरू, खेती बारी कुल वहीं अकेले संभरिहैं। और का जीजी, चली जायो। हम तो कहत हई का करे इंतजार करबो 2-4 दिन, यही लागे चली जा, तब तोहरे बूढ़ा के पता चले। देखा चटकिलिया भतार काटी के, कैसा झगड़ा लगावती बे, हाँ? भतार काटो कैस कहत यहाँ, यही लागे चली जा, यही लागे चली जाए, जौने आवे गोबर पानी चोरा चोरा लइके जाए हमार। ई सैती हमरे खेते मुरई तैयारी बा, पता लगे हमार कुल मुरई उखाड़ के खाई डरावे। हाँ बहिनी, बाजारी में देखे न होबू, ये सैती मुरई के साग केतना महंग बा। दुइ कोहा बोआई दे है बहिनी, कुछ नाय तो 10-12 हजार का बिकाइन जाए। रे बड़की जीजी, ज्यादा सोचा विचारा ना। हाँ जीजी, सही कहत है, हमार कहा माना तो यही लागे बियग उयग उठावा और चली जा नैहरे। कहो चटकीला, तू तो यस कहत यह बहिनी कि जैसे हमरे नैहरवा जाए से तुहिन का ज्यादा फायदा बाय। अरे बहिनी, कहूँ मोटकी अंदाजा त नाय लगाए लिहिस कि एकरे मुरैया पर धनिया पर पलकिए पर हमार निगाह बाय। एक वहरिया मुँह घुमाए लिहू, बताओ तू ना। जा बड़की दीदी, हम तोहरे फायदा के बारे में हमेशा सोचा करी थी, त तू हमें गलत समझ लिया थी। अरे बहिनी, तू केतना हमार फायदा सोचा थू, हम खूब नीक के जानी थी। नाही जीजी, विश्वास माना, अब हम पहिले खान नाई रहि गयन। हाँ, अब तोहरे बारे में हम बहुत अच्छा सोची थी। ए चटकीला, ज्यादा दांत ना निकारा, जानियो? केतना तू हमरे बारे में अच्छा सोचा थी, हम खूब नीक के जानी थी। कल्ले में हमरे दुआरे से चलिन जायु और दोबारा हमरे घरे देखाई न परियो, हाँ? ऐसे पड़ोसिन के हमें जरूरत ही नाई न कि जौन हमरे देवरान जेठान में आगी लगावे। भले हमार देवरानी हमसे झगड़ा करत हिन, लेकिन हम इतनी पगलियो नाई है कि तोहरे कहे में लाग के चली हमहू बाजे लागी। जा बड़की जीजी, तू तो हमका गलत समझ लिहो। हम तोहरे भले की ताई सोची थी तो तुहे बुरा लाग जात। अरे बहिनी, हाथ जोड़ा थई, कह दिया तू तोहरे गोड़वा गिर जाइत, रह दिया तू हमरे भलाई के बारे में सोचे का। बस बहिनी, एक्कै काम तू करा, हमरे घरे आउब बंद कइ दिया, भगवान हमार खुदे भला कइ दइहैं। ए जीजी, हमरे कौनो बहुत शौक नाई लागबे जानी तोहरे घरे आवे का। हाँ, जात रहन केरमुआ के साग खोटे, तब तोहरे दुआरिया चली आयन जीजी, तुहे बलावे कि तुहू बलाए चली खोटी लावा अपनी ताई। हमरे कौनो शौक नाई लाग रही तोहरे दुआरे आवे का जानी। ए बहिनी, तोहरे आगे हाथ जोड़ी, तू कौनो सूचना हमें दिए ना आवा करा। हमरे आँखि देहे हैं भगवान, हम पता कइ लेबै कहाँ साग भवा, कहाँ नाई भवा, हम खोटी लाउब। इतनी मेहरबानी ना करा करा बहिनी, कुल चीज हमें बतावे ना आवा करा। हैं, अपने काम से काम रखा। बस जीजी, बहुत बेइज्जती कइली हो, अब तोहरे दुआरी हम कहियो झाँकइ ना आउब। हाँ, हाँ, ना आइल जा, हम तुहे बलावइ ना जाब कहियो। बस मेहरारू के हमरे घरे कौनो काम नाई ना, जौन आइके हमरे देवरानी जेठानी में झगड़ा लगावे। ठीक बा जीजी, चली जात हई, दोबारा कहियो हमका बलौबू तबो न हम आहू, चाहे हमरे गोड़े न गिरबू। अरे हम तनिका बलौबे न करबे त का होबी हमरे दुआरे? ओ देखा, सोचे न केरमुआ के साग खोटे जात हई, लवा बड़की जीजी को बलाई ली, तवन ये तो उल्टा बोलती हैं। देखती है बहिनी, ऐसे रहत हिन पड़ोसिन। हमार दूनो देवरनिया नैहरे गई हैं बहिनी, वही के मारे ये जानबूझ के आई हैं बुराई करे कि तौने झगड़ा लगाए दी, जैसे पहुँचे दूनो जनी तैसे दूनो तीनों जनी लड़ाई लागे। जब हम नाई रहित बहिनी तो हमरे देवरनियन से आए के झगड़ा लगावत है ई चटकिलिया भतार काटी। हमरे छोटकी रही चुंगलखोट्टिन, मझिलकी चुंगलखोट्टिन रही, अब बूढ़ा तो जवन रही तवन रही है, हइये रही बहिनी। घर के तीन जनी रहबे कीन बहिनी शांति भंग करे के ताई, अब बहरे वाली लपटियानी है। खैर, आज इनका नीक के सुनाई देहे है, अब दोबारा ये देखाई न पड़े हमरे रहे पे। एक टहली छुट्टी पाएन बहिनी, अब चली चूल्हिया में मूड़ खोसी। जबले बनाउब न बहिनी, तबले एक कौर खाए को न मिले। उनके दू जनी तो मजा करती हैं नैहरे में, बढ़िया घूमती हैं, मेला देखती हैं, चारी ओरी आवत जाती हैं। हमार जिंदगी तो यही चूल्हे चौका में झंडी होइ जाती है। वैसे दखिनाही एक बात त बाय। कवन बात ललका जिज्जी? देखा, बड़की जिज्जी अपने दूनो जनी के जेठानी हुए, केतना खराब हई, लेकिन त जान लिया, उनके रहे से अपने सबका फायदा बहुत बाय। जा ललका जिज्जी, हरदम झगड़ा होत ही रहत तीनों जनी में, कवन फायदा बाय? ए बहिनी, काहे ना फायदा बा? अगर बड़की जिज्जी ना होतिन, तब अपने सब जनी 10-12 दिन ले नैहरे रहे के पाए होइत। हाँ ललका जिज्जी, ई बतिया तो सही कहती है। तब जान लिया बड़की जिज्जी हई तो घर दुआर संभारे हैं, अपने सब मजे से नैहरे में रह लिहन एतना दिन ले। हाँ, अब्बे ना होती तो जान लिया तुरंते जाए के पड़ते, तुरंते बांध के लौटे के पड़त घरे। हाँ, देख तू ना चटकीला वटकीला कैसे करत हिन, सबेरे जइहैं संझा ले लौटी अइहैं, नाहीं दुपहरा में भागी आवत हिन बांध के। ई बात तो एकदम 100% सही कहू ललका जिज्जी। बड़की जिज्जी अपना नाहीं जाती, लेकिन अपने सबका पठाई दिया थिन राखी वाखी बांधे के ताई नैहरे। देखा कब्बो कब्बो हम तो सोची थी ना कि अन्नाथे बड़की जिज्जी से झगड़ावे करा थे अपने सब। सही कहू ललका जिज्जी, अगर बड़की जिज्जी से मेल जोल बैठाए के रहा जाए तो बहुत फायदा हुए अपने सबके। बतावा मटकऊ के, हमका भगाए दिहिन। हाँ मटकऊ, ई दुश्मनी तुमका बहुत भारी परे, एका बताए दिया थई। हमका जानती नाय, ई बेइज्जती जवन हमार केहे है, एकै बदला हम लियब जरूर, चाहे जब ली। बस वही दिन का इंतजार करत हई, कहिया तोहार देवरनिये नैहरे से लौट आवे। जौने दिन उन्हन लौट के आइन, वही दिन न तोहरे घर में हम झगड़ा कराए, न कटा जुझ मचाए, तो हमरा ना चटकीला ना। अरे मोरी मैया हो, ई का देखत हई? भगवान इतना जल्दी हमार सुन लिहिन। हे भगवान, हम तो जानती नाय रहने इतना जल्दी हमार सुनवाई होई जाए। आई गई मटकऊ का दूनो देवरान। अच्छा भा हमका अगवे भेटाई गई। चला थई, ऐसन झगड़ा लगाओ तीनों जनी में ना, ऐसन झगड़ा लगाओ कि जौने एहन पहुँचते भर में मटकऊ झोंटा उखाड़े लागे। अरे का हो ललका दखिनहा, लौटी आई नैहरे से? अब देखत नाय है लौट के आवत है, का पूछत यहाँ? हाँ बहिनी, देखत तो हइये है। कोहो बहिनी, अबकी 10-12 दिन पे लौटी है नैहरे से राखी बांध के। लागत बा पूरा हरे नेक चार लाए होबू। हाँ, पाए तो हई, तू लेबू का? अरे नाई बहिनी, बहिनी, हमहू पाए रहेन अपने नैहरवा में। जब हो ललका जिज्जी, चाहे जब अपने सब नैहरे से आई थी लौट के, तो ये चटकीला जरूर राही में भेटाए जात ही। को हो चटकीला जिज्जी, कवन आंगछ बा, चाहे जब हमरे सब नैहरे से आई थी, तू राही में जरूर भेटाए जात ही। बहिनी, हम जानबूझ के तोहरे सबसे भेटाई थी, जौने तोहरे घर कुछ राज बताए पाई तोहरे सबसे। कौन राज हो चटकीला जिज्जी? अरे ललका दखिनहा बहिनी, ई तू नाय जानतू, तोहरे पीठ पीछे तोहार बड़की जेठनिया जवन जवन चालबाजी करत बिया कि कुछ कहे के नाय। चालबाजी? कवन चालबाजी हो चटकीला जिज्जी? रे बहिनी, जब से तू दुनो जनी नैहरे चली गई है, तब से तोर जेठनिया रोज बढ़िया बढ़िया खाना बनाए बनाए खात है। रोज तोहरे बूढ़ा के पठाए रही है बाजारी, आ तोहार बूढ़ा अपने खाता मा से पैसा निकाल निकाल दिया करिहे तोहरे बड़की जेठनिया का, खरीद खरीद लावा करिहे सामान। हाँ, सही चटकीला जिज्जी? और का बहिनी, हम तो रोज जाबे करी थी तोहरे घरा, रोज देखी थी रोज। और तो और बहिनी, तोहार बुढ़िया चाट, चाउमीन, पिज्जा, बर्गर रोज लइ लइ आवत है तोहरी जेठनिया की ताई। तोहार जेठनिया एतनी चुगली करत है तोहरे दुनो जनी के अपने बुढ़िया से, एतनी चुगली करत है कि का बताई। आज एक बात या बहिनी, अबही गई रहन तोहरे घरा, तोहरे बूढ़ा से तोहार जेठनिया कहती रही, एतना दिन से पठाई दे हैं नैहरे, जाए जाए बैठी हैं नैहरे में, हमहीं कुल टहल करी थी। अच्छा, तोहार जेठनिया कहत रही तोहरे बुढ़िया से कि अम्मा हो, जब तू बाजारी चली जात हो और हम खेते चली जाई थी, तो बलाए के टोला पड़ोस के मेहरारून से बतलात ही दुनो जनी। हाँ, बतावा ले, घर के टहली छुट्टी नाहीं मिलत, पड़ोसिन से बैठ के बतलाई थी। का कहत रही बहिनी? अच्छा, हमसे दाल नाहीं गली तो हमरे देवरानियन से आए हैं चुगली करे चटकीलियो भतार काटो। कुछ और नाहीं कहत रही चटकीला जिज्जी? ये बहिनी, एतनी बात कहती रही, बतावै लागब ना तो 3 साल बीती जाए, लेकिन बात कहीं ना पूरी हुए। रे मोरी मैया, एकरे माने जब से हमरे सब गए है, तब से बड़की जिज्जी हमरे सबके खिलाफ भड़कौती है बूढ़ा का। और का बहिनी, एतना भड़काए हैं, एतना भड़काए हैं कि कुछ कहे के नाहीं। अब्बे जहाँ पहुँचबू तहाँ देखबू बूढ़ा के मुँह फूले रहे। कवन या हमार झोंटा पकड़ के खींच लीस, कवन या? चटकिलिया भतार काटा, हमसे चुगली करती रही हमरे देवरानियन के, त हम भगाई दिहन, तब आए के हमरे देवरानियन से हमार चुगली करती है। पकड़ के तोहार झोंटा उखाड़ी लियब, हाँ। वही अपने घर से डांट के तुमका भगायन है, तब तू ना सुधरियो, हैं? आए के हमरे देवरानियन से रही हम चुगली करे लागियो। अरे बड़की जिज्जी, छोड़ दिया बड़की जिज्जी, अरे बड़की जिज्जी, गलती होइ गई। चुगली लगउबू हमरे घर में, भतार काटा और चुगली लगउबू। नहीं बड़की जिज्जी, अब ना लगाउब कहियो चुगली। अरे राम हो, बरवा छोड़ दिया बड़की जिज्जी, बहुत पिरात बाय। पिरात ना, उखाड़ लेब तोहार झोंटवा चटकिलियो भतार काटा। हमरे घर में तू झगड़ा लगउबू, आगी लगउबू। देखियो ललका जिज्जी, देखियो, ये चुगली लगावे आई रही अपने तीनों जनी में। बड़की जिज्जी, तू टेंशन ना लिया, जब अपने तीनों जनी सही रहब ना, तो इनके चुगली लगाए से अपने सब थोड़ा लड़ब। आवा बहिनी, ऐसे हुआ थिन पड़ोसिन, कौनो कसर बाकी नाहीं लगावतिन झगड़ा लगावे में। पड़ोसिन से बच के रह जायु बहिनी।